अरे जुगुर छल्ला बहिनी। खुली गए भाई, कवन कट। हाँ रे, अरे जुगुर छल्ला बहिनी, लड्डू वड्डू कहाँ लइ जाती हो? अरे हमरे लोग का खवैबू का? अरे बहिनी, मजाक करी था, रिसियायो ना। अरे नाई भौजी, रिसियाब काहे, तोहरे ही लोग का खवावे के नाते ला हई, ब्यूटी पार्लर खोले हई। अरे आज उद्घाटन है, कल्हिया गए रहन देखै, और कल्हिए ओका बयाना वयाना दइ दिहे रहन। ओकरे बाद 7 बजे गयन है, कुल सर सामान लाइके भर दिहन दुकानी में, और सजावे का बाकी है, डेकोरेशन करे का। अब्बे जाइत है। अच्छा बहिनी, बहुत नीक करियो हो। ये काहे चौर मुसुक्कन भौजी का बताए रहन कि भौजी वौजी से कह दियो, नाई बताए रहू का हो? हे जिज्जी, बताए नाई रहन, भुलाई गयू का? अरे बहिनी, होशिया से उतरी जाल करत है, का करी? बताए होबू, हमरे नाई बहिनी सुध है। अरे आयो भौजी लोग वहीं। वहीं कहाँ? अरे हमरे ब्यूटी पार्लर में, और कहाँ? आइब काहे नाई? आहि रे मोरी मैया, अरे मनिया बपई अखिया फूटि गा है सब जनी क, हमार कुल कंडवा काढ़ दियू। अरे हे देखो दादा, मरी मरी पाथित है। और जा जिज्जी, अस नाई देखात रहा तोहरे। हे बहिनी, हम किनारे खड़ी हई हो। अरे का मुँह बनाए हम्मे ताकत हू, भौंह चढ़ाई हू, मालूम होत है तोहरे ही रिसी है। जा कंडा कचड़े है तैठू लइ लिहो। अरे दखिनहा भौजी, ना रिसियाओ, हले लड्डू खाई लियो। नाही बहिनी, नाई जनती जुगुर छल्ला बहिनी तू। ये जान बूझी के मने बताई, इनके अइसा नाई देखात है। ऐसे केउ पाथे रहा मरी मरी तो तेकर कंडा कचरे के चाही। अरे भौजी, रहाई दियो कंडा कचरे वचरे, कवन इतना बवाल है, मने कह तो दीही कि दई दिया जितना कचरे है उतना। अरे पाँच कंडा कचरे है, पाँच कंडा लइ लिहो। तो लियब ना तब का करब, तू तो आधा आधा में से आधावा लइ लेलू, तो हम पाँच कंडा कचरे हू तो नाई लइ लेब का? हे बहिनी, तो लड्डू सड्डू बाँटत हियो। हाँ, तो वह तो कही था, तो तू आई पकड़ी मारी झगड़वे करे लाग्यो। लड्डू खाओ सब जनी, चलो पहुँचो हमरे पार्ले में आज। और हम पहिलवे चलित बाटी, तब तक चलित था अपन आरले पारले का कमरा सफाई उफाई, सामान वामान अच्छे से धई दी। हाँ बहिनी, तैयारिया करे क होई नहीं। हे जिज्जी, आजै चलबू? तो मने उद्घाटन आज हो तो बिहान जाबू का? अच्छा, हम दई दी था लड्डू, ये भौजी लोग बाँट लिहो, खाई लिहो सब जनी बराबर बराबर हिस्सा, हम्मे चलइ दियो। हाँ, जाओ बहिनी। चलो, अब वहीं आवा जात है। हाँ, हाँ, भौजी लोग आयो। हम तो सोची था कि चली दुकनिया पहिले सफाई का सामानवा वामानवा एडजस्ट कई दी, ओकरे बाद आई के एक दाई फिर नहाई ली, तब चली दुकानी पर। खुली गए भैया लोग जुगुर छल्ला के ब्यूटी पार्लर। अगर अपने मेहरारू लोग का भेजे क हो तो भेजा जाए, बार काट दे, फेशियल कई दे, भौंह सेट कई दे। अब सोची था पैसा इकट्ठा कई के एक ठो स्कूटी लइ लेब। वकील तो रहइ दियो, अबहीं तो साइकिलिए से काम चलावे क है। चली था पहुँचो जेका आवे क होए। हे मस्ताना मौसम है, क्या रंगी है नजारा, आज से जानेमन खुली गए पार्लरवा। कवन कट्टे बरवा काट दी चौर मुसुक्कन भौजी? काट दियो बहिनी रवीना टंडन नियर। हाँ, जैसे फेशियलवा कराए रही तो कहत रही मुँहा हमार ऐसन बनाई दियो कि माधुरी दीक्षित घट लागे। यह देखो इरखानी, अरे देवरानी हो ना। हे बहिनी, हम तो कौनो हीरोइन का नउवे नाई जानी, तो हमार बरवा कवन कट्टे कटबू? अरे जिज्जी तो कवन कही, नहीं हीरोइन का बड़ा नाव जानत रही। जेठानी हमरे बम्बई में रहत रही तो उहे कहूँ सुन लिहे ही। अरे काहे, हम पांच हीरोइन के नाव जानी थे, रवीना टंडन, हिमेश रेशमिया, जूही चाउर, चाट रीना चैफ। ये दादा, इतने दिन तक बम्बई में रही, आधा उम्र वहीं बिताए रही, और पांच हीरोइन के नाव खाली जानत ही। हम होइत तोहरे जगही पर ना जेठानी, तो कम से कम 100 हीरो हीरोइन का नाव जानी तब तक। अरे 100 हीरो हीरोइन का नाव जनती तो कहूँ तुम्हें हीरो हीरोइन इनाम दे देते का? हिया भौजी, बहसबाजी न करो दोनों जनी, नाई तो अब झगड़ा होइ जाई यहीं। आज वैसा हमरे ब्यूटी पार्लर का पहिला दिन हुए। हे बहिनी जुगुर छल्ला, अच्छा तो आज पहिला दिन हुए, उद्घाटन के दिन हुए, तो आज तो फ्री में बार बार कटबू, भवा हवा सेट करबू ना? जाओ भौजी लोग, घोड़ा घास से दोस्ती करी तो खाई काव? हे बहिनी, हम तो सोचे रहेन आज उद्घाटन हो, फ्री में बार कटबू तब बैठी गयन। अबहीं तो हमरे बार कटावे भरे का बजट नाई रहा। ए खेते सिवाने में गोहूँ ऐसा परा है, अरे काटी के घरे आई जाई, बेच वेची जाई तो कहूँ पैसा होई। अरे तो भौजी चलो उधार, ए लेकिन बाऊ उधार नाई करब, आज पहिला पहिल दिन हुआ, नाई पूरा सलिए उधार में जाई। अरे तो आज उद्घाटन के दिन हुआ, शुभ करत हियो। अरे उद्घाटन के दिने फ्री रहत है। अरे मने ललका भौजी सीधे बउरही जानत हियो का हम तोहरे लोग? मने ऊ कवन दुकानदार यह पूरे उत्तर प्रदेशवा में होई हो, जौन उद्घाटन के दिन सामान फ्री कई देत होई? अरे तो बहिनी, कहूँ कौनो सामान थोरो ना खरीदी था कि फ्री करबू। अरे बार केउ कटाई, केउ भवाँ सेट कराई, केउ फेशियल कराई। हाथे का गुण हुए तब कही था हमरे लोग कि फ्री में कई दियो। हे ललका हे, अरे देखत हियो, यक्को मिली झांकी नाई, यक्को कस्टमर नाई आए हो हमरे लोग के बाद ये। तौने पे ई बिटिया नाई सोचत ही कि लाओ आज खुशी खुशी में फ्री में कई दी। अरे पैसा बहुत पकड़त ही जुगुर छल्ली। ये तू जुगुरा। हे भौजी लोग, का दोनों जनी फुसुर फुसुर करत ही हो? तोहरे लोग का यह आदत कानी काहे नाई नीक लागत? अरे बहिनी दखिनहा, ये पूछत रही कि एक्के भवहिया सेट करवैबू कि दूनो? तो चलो इहो ठीक है, एक भवह तहार सेट कई दी, एक भवह वनके फ्री में। अब अगर दूनो जनी के दूनो भवह सेट करब तो भाई पैसा लागी। ये मोरी मैया, आज हम पहिले दाई सुनेन हो कि एक भवह सेट होत है, एक छोड़ी जात है। यहू का फैशन चली गए का? हे बहिनी जुगुर छल्ला, ऐसन करो कि एक भवहिया हमार सेट कई दियो, ओकर पैसा लई लियो, और एक भवहिया हमार सेट कई दियो, ओकर पैसा ना लियो। हाँ बहिनी, हमरो वैसा कई दियो हो, एक ठू का पैसा लई लियो, एक ठू का ना लियो। अच्छा चलो, इहो ठीक है, आज पहिला दिन हो, चलो इतना बात मानी जाइत है। जानत ही भौजी लोग, अरे हमार गलती नाई है, हम घर ही सोचे रहन ना कि पहिल पहिल दिन हुए, आज केहू का उधारे उधारे में नाई काटब, सेतियम ओतियम नाई, साल साल भर ऐसे करे के परी। तो हमरे लोग तो बहिनी है सोची के चली रहन कि आज पहिला पहिल दिन हुआ तो उद्घाटन के तरह सेतियम ओतियम काट दी है फ्री में। अरे भौजी लोग, तो तोहरे लोग आपन फायदा सोचू, हम आपन फायदा सोचन, बकिर तो सोचब कहाँ होत है। हे बहिनी, इनके लोग का तो दाम कम कई दिहू, और हमार बरवा? अरे चौर मुसुक्कन भौजी, घबराओ ना, तोहरो बरवा दुई भाग में बांट दियब, एक ओरिया के काट दियब फ्री में, एक ओरिया के पैसा लई लियब। चलो ठीक है, इहो ठीक है, हमरो तो कम करू कम से कम। हे बहिनी, हमार? त तू काव करैबू बड़की भौजी? अब बहिनी जुगुर छल्ला, हम ऊटी पार्ले बूटी पार्ले के बारे में कुछ नाई जानित, जवन तोहरे समझ में आवे उहा हमरो कई दियो। चलो ठीक है बड़की भौजी, तहार जुड़वा आधे पर से छपक दियब। ये हमार बहिनी, तू तो जिज्जी का जुड़वा छपक दियबू हो आधे पर से। अरे तो का भय, नवा लुक में होई जइहाँ, हरदम लुक बदले के चाही, एक्का लुक में नाई रहे के चाही। आधे पर से जुड़वा काट दियब, हमरो आराम रही, ज्यादा मेहनत नाई करे के परी। हे चौर मुसुक्कन भौजी, एक बात है, अगर बार काटब तहार तो भाई मूड़ ना हिलाओ, ना हमार जिम्मेदारी नाई है। नाही बहिनी नाही, हम नाई मूड़ हिलाइब, लेकिन एकदम रवीना टंडन घत काट्यो। हाँ हाँ, रवीना टंडन से केतनो नीक काट दियब। अरे पहिले हमार भवहिया सेट कई देतिउ बहिनी, तो बार बार बाद मा कटतिउ। उहे तो हमहू सोची था, पहिले भवा सेट करे वाला काम निपटाई दिया के चाही। हाँ, अब बार यही बाहर बाहर उड़ी गोड़े तरे चबदी। नाही बहिनी, कब से हम लेटाई हूँ कुर्सी पे, लेटे लेटे गटई पिराला, पहिले हमार बार काट दियो, उनके लोग के बाती में ना आओ। हे भौजी लोग, जाओ और कहूँ देखो बूटी पार्ले में। अब ऐसे कहतिउ ना तो बढ़िया जवाब देती सब। मने बूटी पार्ले हो तो यहाँ बार नाई गिरी। अच्छा बहिनी, नाई जानत रहन दादा। या बहिनी, तब काटो हाली इनका बरवा, ओकरे बाद हमार भवहिया सेट करो। तब तोहरे बाद ललका जिज्जी हमार नंबर, हमार जुड़वा। अरे भौजी, तहार जुड़ा लास्ट में काटब। हाय रे बपई, अरे बरवा चौपट कई दिहू हो तू दखिनहा के जेठानी का। अरे रे मोरी मैया, जैसा मरदे का मुँह। हाय रे दादा, भले हम आपन जुड़वा नाई छपकवायन। कहो जुगुर छल्ला बहिनी, इनके लोग सही कहत ही। चौपट कई दिहू का? नाही भौजी, हथवे हुए। अरे ऐसे कैसे कह दिहू हथवे हुए? अरे चौर मुसुक्कन भौजी, तू बम्बई मा रह के आयु, देखतिउ नाई कैसे सभे कटाए रहत ही मर्दवन घत। अब इनके लोग का तो उहे कहानी है कि बानर का जाने अदरक का स्वाद। अरे हमारे जेठानी, तनिक भर मुँह देखो उठ के। हे जिज्जी, तनी भर सिसवा के लगा से वत्ते हटो, देखी मुँह तो। लियो दादा, हट गए, देखो मुँह। ये हमार माई, तू तो मर्दे का मुँह बनाई दिही हो। जान परत है कि मर्द हुआ बिंदी लगा के साड़ी पहिन के बैठा है। ई बताओ, तुहा हम मर्द कट बार काटे कहे रहन कि मेहरारू कट? अरे ना तू मर्द कट काटे कहे रह्यू भौजी, ना मेहरारू कट, तू कहे रह्यू रवीना टंडन कट। जाओ देखो, उनके लोग कब्बो छोट बार कराई लेत ही, कब्बो बड़ा कराई लेत ही, तो रवीना टंडन कट कटाई हू, तो अबही कुछ दिन छोटे बारे में रहो, तो बाढ़ जाई तो कुछ दिन बड़े बारे में रहो। देखो फिलिमिया में खन बरवा छोट होत है, खन बड़ा वनके लोग का। हमार चोटिया का भय? अरे तहार चोटिया उहे दखिनहा भौजी लिहे खड़ी ही, हूँ बहायन थोरो ना है। यस कहत हूँ कि जान परे बरवा कटाई के चोटिया का 1 करोड़ रुपया मिली, जौन कहत हूँ कहूँ बहायन थोरो ना है। भागो बहिनी, चौपट कइ दिही बार तहार ये। अरे हमार जिज्जी, भले कहा भवहिया नाई सेट करायन, नाई उहो सफा चट्ट कइ देती है, बिना भवही के होई जाइत। ये भौजी लोग, अबहीं ट्रेनिंग पीरियड चलत है हमार। हाँ तो तू है वाली करबू नाव सिखा हिर के दाढ़ी नहीं? ये भौजी, हाथ गोड़ जोड़ ली, कहो तोहरे लोग का हमार रोजी रोटी चलइ दियो, यहाँ गोहार ना करो ना, एक्को मेहरारू ना यहाँ। अरे तोहरे लोग के गाँव गढ़ी के नंदी होई, इतना तो रहम कइ दियो। हमार भौजी देखो गाँव के चौराहा लगे खोले है, एक्को ब्यूटी पार्लर यहाँ रहा नाई, और चार गाँव के बीच में खोले है, हमार खूब चली। वकील तो बदनाम होई जाब लागत है आज। अब इज्जत तोहरे लोग के हाथे में आए भौजी। मने हम गौवा भरे कौन मुँह देखाइब, हमार इज्जत नाई तोहरे हाथे में रहा। अरे चौर मुसुक्कन भौजी, एक उपाय बताई थ, जाओ ना करुक तेल हथवा में उल दिलियो, उह करुक तेलवा में एक चम्मच पानी मिलाई लियो, और करुक तेलवा और पनिया फेंट के मुड़वा में तेल पनिया करो, बरवा देखो कितने जल्दी बाढ़ जाई। हैं, ब्यूटी पार्लर खोले चली ही। अरे हमार भौजी लोग तो एकरे सथवा दुई चार सामान और धइ लेबे, अगर ब्यूटी पार्लरवा नाई चली तो ऊ चला करी, और फिर बाद में इहो लगनिया में चली, चाहे देख लिहो। हे, चलो हो सब जनी एक ठो स्टाइल खरीद लियो, मुड़े बान्हे रही, जौन एक बार नाई बाढ़ी रच तो तिही, एतना रिसिया लागत है कि मना कहते का कह डारी अन्ना। आ दादा, गलती होई गए। इतना बढ़िया हीरोइन कट काटे रहन, जब नाई तोहरे लोग कुछ जनतियो तब काओ। अरे हे जेठानी, चलो जौन मुहा में कपड़वा बान्हैली बिटहिनिए, उहे वाला खरीद लो, ओढ़ लियो हाली से, मुड़वा लुकवा लो बरवा। अरे नाई गौवा के मर्दवे हँसी हैं। हाँ चलो खरीद लियो, का स्टाइल कह जात है। अमानिया भौजी लोग, तोहरे लोग ई मेर कहत हूँ, मालूम होत है कि हमार ब्यूटी पार्लर नाई गन्हन कुलवर बार छपक छपक नीचे गिराए है। देखो वो का के बहारी हम ही तो। हे हमार वीडियो देखे वाले हमार कुल भाई वे, जानत हव, आज हम ब्यूटी पार्लर खोल लिहन ना। अब देखियो जतना मिला जुगुर छल्ला के वीडियो के नकल करत है चोट्टिनिया और चोरवे, कुल मिला कुछ ना कुछ दुकान खोलावे लगी है, जुगुर छल्ला खोली दुकान। सतर्क रहे, असली चैनल इहे हुआ, यही पार्ट वाइज वीडियो बहुत दिन से चलत है, ठंडिये से बना बना वीडियो डारा है। चोरवन से सावधान। हाँ, देखत हो सब जने कैसे हमार बरवा चौपट कइ दी। हमरे एक जनी सखी ही, उनके देवरे का बियाह रहा, सोचे रहन कि बड़ा बड़ा सोने के बाला खरीदे है, जाब पहिनब वहीं। अब इतने छोट बारे पर महा महा बाला काने में पहिन लेब तो नीक लागी? अरे गनीमत है, टकली नाई कइ दिही। हाँ, यो चोरन से सावधान रहे हो, वन्हन के वीडियो जब नाई चलती तो बीचे में एक एक ठो वीडियो जुगुर छल्ला के लइके डार दियल करत है कि जौने चले लागे।